नमस्कार दोस्तों, मैं हूँ खुराफाती राज। लाया हूँ आपके लिए एक बार फिर से एक हास्य अवधी गीत, जो उम्मीद करता हूँ आपको अच्छा लगेगी। तो आइए फिर बिना किसी देरी के समय को गंवाते हुए अब मैं अपनी कविता आरंभ करता हूँ। तो आइए फिर मजा लीजिए मेरी कविता का। यह कदर कमला पसंद जौन तू खाए होत्यो। वाह। यह कदर कमला पसंद जौन तू खाए होत्यो, दांत चार आगे कै न आज गंवाए होत्यो। साफ होई जात दांत तोहार कौनो मंजन से, साफ होई जात दांत तोहार कौनो मंजन से। यह कदर मुँह जो आज गन्हुआए ना होत्यो, यह कदर कमला पसंद जौन तू खाए होत्यो, दांत चार आगे कै न आज गंवाए होत्यो। गली गली घूम घूम खाली तू स्टंट किहो। हमरे सोनू बाबू स्टंट में बिलान है। एक दिना देखेन दरिये पे ऐसे मार घुमाए दीन, हाथ गोड़ तूर के बैठा। तो गली गली घूम घूम खाली तू स्टंट किहो, रोज रोज नवा नवा बाबू एक्सीडेंट किहो। हाथ गोड़ तूर के तू जिंदगी अपन झंड किहो, जाई के आग मूतब तब तू बाबू बंद किहो, जाई के आग मूतब तब तू बाबू बंद किहो। माने होत्यो न तेज गाड़ी चलाए होत्यो। वो दिना रोक के कहे रहेन, लेकिन जब ना अक्किलिया में आए तो काव करी। माने होत्यो न तेज गाड़ी चलाए होत्यो, तो आज अस्पताल मा न तू आए होत्यो। यह कदर कमला पसंद जौन तू खाए होत्यो, दांत चार आगे कै न आज गंवाए होत्यो। सोचेन ना पढ़ लिख के कुछ होशियार होइ जाई, तो वहू में पैदल निकरा। तो करतूत सुनो इनके कि फीस भरवायो नाही यक्को दिन स्कूल गयो, फीस भरवायो नाही यक्को दिन स्कूल गयो, सिटियाबाजी के चक्कर मा सब कुछ भूल गयो। वही पुला पे 8-8 बजे तक खड़ा होइके ना जाने का सूंघा करत है, वही खड़ा रहत है बाबू कि फीस भरवायो नाही यक्को दिन स्कूल गयो, सिटियाबाजी के चक्कर मा सब कुछ भूल गयो, प्यार मा मार खाए खातिर सबसे जूझ गयो, जोश मा देवाल आधी आधी रात कूद गयो। यह कदर डंडे डंडा ना आज पिटाए होत्यो, यह कदर डंडे डंडा ना आज पिटाए होत्यो, चार चार पाँच पाँच ठु जौना आज फंसाए होत्यो, चार चार पाँच पाँच ठु जौना आज फंसाए होत्यो। यह कदर कमला पसंद जौन तू खाए होत्यो, दांत चार आगे कै ना आज गंवाए होत्यो। धन्यवाद दोस्तों, अगर मेरा ये वीडियो आपको पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, कमेंट करना ना भूलें। और भैया हो, चैनलवा जरूर सब्सक्राइब किहो। तो तब तक के लिए दीजिए इजाजत, मिलते हैं आपसे अगले वीडियो में। धन्यवाद।